नमस्कार। आप लोग ससुराल में गजब बेइज्जती के पहले भाग में देखा गए कि कल्लू किशोरी लाल का अपने ससुरार लइ जात हैं और उनके बहुत बेइज्जती करवावत हैं। इतना ज़्यादा बेइज्जती करवावत हैं कि किशोरी लाल बिना कुछ खाए पिए इनके ससुरारी से भाग आवत हैं। अब यह भाग में देखा जाए कि किशोरी लाल कल्लू से कैसे अपने बेइज्जती के बदला लेत हैं। अब ये घर मा ना रहब, ये घर कुरिया छोड़ के हम तुरंते जाइत है। कौनो मंदिर में रहबे तो कम से कम दुइ टाइम भोजन तो ठीक मिले। घर मा चार आदमी है, 40 आदमी खाना बनाए के धइ जाए, रोजे ओका बासी खावे, ये मुँह का स्वाद चला गा। डकार लेव साले कहेन तो बासी बासी डकार आवत है। अरे तुझसे तो हम बियाह कइ के बाद गन कौनो और मेहरारू लौटन, तो ससुरी कम से कम खाना पानी तो ठीक ठाक मिलत। अब ये घर कुरिया छोड़े छोटी है साले का। अरे कल्लू भाई, का भा हो, बरबरात हो? अरे किशोरी भाई, भवा का यार, बासी खाना खात खात तो जीव अकताइ गा, घर छोड़ देब, अब जाइते कौनो मंदिर में बैठब। अरे छोड़ो यार, वही काम के लिए तो हम आवा है बाबू। हैं? अरे ससुराल से हमरे नेवता आवा है। नेवता आवा है? अरे बहुत दिन से बुलावत रहे भैया, अबके कहीं ना आई हो तो बड़ी दिक्कत होइ गई। अरे यार तब जाओ भाई, तहार नेवता आवा है, तहार तो चांदी है, चाहे जौन खाइयो पियो, वहाँ ससुराल जात हो, हम्मे के पूछा रहा है यार? देखो कल्लू भाई, हमरे पास तो साधन नहीं है। बा यार, साधन वाधन के बाद में बात करो, कुर्सी जो बैठो यार। तो बात सही है भैया, लेकिन तुहसे बड़ा हित भी हमार खतम होइ गया, पृथ्वी कोई नहीं। अच्छा ये बताओ, नंगे घूमा गा और पैंटे मा जाए गा, साथ हमार तहार कब्बो छूटा? नहीं, वही तो दोस्ती हम सोचे था यार, करण अर्जुन ना करीन हो इतना ही जाने तो। ऐसा है, हैं? ना होए तो चलो आओ चली भैया, गड़िया तोहरे पास रहबे करा, तो टहर ही आवा जा, तुहू कचान हो यार घर नहीं, से। नहीं, हे, हाँ? चलो घूम आए भाई, ज्यादा दिन होइगा तोरे ससुरारो नहीं गए, वही बराती गए ना, तब से जाए के मौका ही नहीं मिला। तो ऐसा है, हैं? तो चलो जल्दी करो, देर होत है, बहुत टाइम होइ गवा है। देखो भाई, अब लेकिन ऐसा ही 5-6 दिन से भाई काम नहीं करी थे, तेल डलावे के पड़ी। अरे ठीक है, डलाई दिया भाई यार, हाँ, तो कौनो बात ना है, ससुराल के बात हम तैयार होई के बस तुरंत आयन और तू हियाँ बैठा रहो, 2 मिनट के अंदर आयन। ज्यादा समय ना लगा बस 2 मिनट लगे खाली। हाँ, नहीं तो साथ में जाबे ही अंते। हाँ? गवा, जाओ सार तैयार होइके आओ, क्रीम पाउडर लगाए के। जस तू मजा लिहो रहा, वैसे ज्यादा आज तहर गत न करवायन तो बतइबे। बहुत प्लान कइ के आयन है आज। चलो अब जानी पई हो। अरे कल्लू भैया, अरे निकलो बाबू, बहुत देर होत है यार। ससुराल के मैटर है, नाई समझत हो यार, सामान सब अगर बेकार होइ जाई, गरमे गरम ना होई। ठीक ठाक थोड़ा जमत है। अरे यार, जमत नाई है भाई, सदरी कहाँ से लायो दोस्त? सदरी नाई जान पाओ? हाँ? जब किसान आंदोलन चलत रहा, हाँ, तो हम दिल्ली में तो रहेन। अच्छा। तो वही में बैठ गए, बच्चे के सदरी मार ले। अरे यार, तो हमें नहीं बताई पाया यार। अच्छा ठीक है, चलो अच्छा देर ना करो, चलिए बताई। अरे नहीं तो यार, चला पूरी ठंडा जाई। हाँ, देर हुआ था यार, नहीं समझा था बात का। चलो, और कोई कहा तो जाबो ना करते हैं भाई। अरे नहीं यार भैया, हमार बात है, चलो परी से भाई। भैया, यही घर रोके के भैया। यहाँ भाई? हाँ, हाँ। आओ, आओ, आओ। आओ, आओ भैया, आओ, आओ, आओ। पाँव लगी चाचा। राज करो, राज करो, राज करो। आओ, बैठो, आओ। बैठो, बैठो, बैठो। बैठो भैया, बैठो। अरे गजोधरा, ए गजोधरा, अरे लाओ पानी पत्ता कुछ लाओ, देख जौन है पहुना है। अरे और बढ़िया है भैया? अरे और सब ठीक है चाचा, हैं? लेकिन देखो हम कुर्सी पे बैठा हन और मित्र हमरे बैठा हैं चौकी पे, ठीक नहीं लागत है। हैं? अरे इन्हें अस्ता मनई ना समझो। हाँ। बम्बई में ये बोरा ढोवत हैं। हैं? अरे आओ भैया, तू बैठो या बाहर बैठो। ए, कुर्सी भी ले आया एक ठो। ई सब बतावे का जरूरी है, बोरा ढोई थे? अरे नहीं, तो जाने कि देश विदेश लौंडा रहा नहीं, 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 सही। तारीफ में आप बताई। भैया खुश रहो, खुश रहो। अरे गजोधर, अरे इन्हो पाँव पकड़ो भैया, इन्हो रिश्तेदार हुए। भले सदरी किसान आंदोलन से मांग लेके आया है। खुश रहो, खुश रहो भाई। ए, पानी ला जल्दी, हुआँ ताकव ना। ए। सॉरी भाई, हाँ? अरे यार, ये बहुत VIP सदरी है, तू का करे किनसे बतावे लगे कि किसान आंदोलन चलाए? अरे, ये तो जाने कि लौंडा नेता है। नहीं, नहीं, बात तो सही हुए यार। या लो, या लो, पानी पियो भैया, पानी पियो। लेव पहुना, लेव मिठाइयो, लेव। अरे, किशोरी? हाँ? यार, देखो, तोहार यही होत है, तुम्हारे हाथ में महल पानी देन, मिठाई देन, हमें नहीं देन। अरे, रुको यार, बताई थे। बताओ, बताओ यार, हम दे। बताई थे हो, बताई थे। चाचा, हैं? लड़का तोरे एक पैसा के नाई तमीज है। का भा पहुना? ई बतावो, हमें उठाए के पानी देन, मिठाई देन, और इन्हें पूछता ही नहीं है। अरे, इन्हों रिश्तेदार हुए, भले इनके बप्पा दलाली करत हैं। ई का बोलत हो यार? अरे पुराना बात काहे खोदत हो भाई? अब बप्पा हमार काम धंधा जब छोड़ देनु सबका, तब तू यहाँ बेइज्जती करावत हो। अरे नाही यार, बेइज्जती नहीं, हमन वाहवाही करीत है, जानकार है बाप तहार। अरे अच्छा, अच्छा, चलो, कौनो बात नहीं भाई। गजोधरा, हाँ, बिल्कुल भक्क अंधरा है, हैं? पानी दियो, पानी दियो पहुना का, हैं? हे देखो, एक जन का दिन, एक जन का नाहीं दिन। दे, पानी दे। कथा बड़ा है, बाहर कुल डारत है। अरे, अब का कही, आका, जा, जा घर मा से और कुल लइके आओ, कुछ खाए पिए, जा हुआँ, हियाँ बैठबो ससुरऊ तो कुछ मुराहिन कील करबो, का कही, अका जौन है। पियो भैया, हाँ, हाँ, नीक लाग भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे, ई बताओ, हाँ? भैया का चीन्हा नहीं, इतना खास आदमी हुए, कब्बो देखा नहीं घरे खुए। अरे, ई नहीं, नहीं पहचानो चाचा। हैं? अरे, इन्हीं के बाबा ये गउँवा में भिखिया माँगे आवत रहे। अच्छा, अच्छा। अरे, खिचड़ी सकट में सीधा लइ जात रहे, होली गुड़िया में गोझिया गुलगुला माँग लइ जात रहे। अब इन्हें कहाँ चीन्हे, छोट रहा तब भाई आवत रहा, लेकिन अब बड़ा होइगा तब कैसे चीन्ह पाई हो? अच्छा, बैठलवा कहा था? हाँ, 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 ए, का? बैठलवा नाती होई। हाँ। ई आवत तो रहा, नाक थूक लबेड़े मुँह मा भरे, मैं तो गंधात रहा। अरे नहीं जानो, हाँ? अपने गजोधर के बहुत उतारन कपड़ा एका पहिरावा है। अच्छा। बैठोले लइ जात रहे, वही पहिरत रहे, क्या जाने कत्ता स्वेटर और बुशर्ट पैंट कुल दीन है लेकिन भैया। अब वो समय नहीं रहेगा। हैं? जैसे बैठोले बहुत भीख माँगे, हाँ। लेकिन उनके नहीं अटैयावा। हाँ। लेकिन जब ये कलुआ जवान भवा, गवा बम्बई बोरा ढोवत है, अब एकरे पास पैसा रुपया है, खात पियत है आराम से, समाज बिच्च में सम्मान बहुत अरे है। ठीक है भाई, देखो बनाए से मनई कर्म से अपने जो है आगे जात है। हाँ, सही कहत अच्छा है। अरे यार, तू एकदम बेइज्जती करे लागो का? अरे बाबा, मरे हमरे 10 साल होइगा, वो बात काहे खोदे हुआ नहीं बताई पाओ कि हमारे ही थोड़े दुख कल्लू नाम है इनका? अरे वो तो हैं? कहते हैं यार, तहार तारीफिन तो करी था कि बम्बई गयो, अब इस समय बढ़िया पैसा कमा रहे हो, कितना नाव सम्मान अरे है। चलो, तारीफ करते तो ठीक है भाई। खत्म है। हाँ, चलो, ठीक है, ठीक है। अरे, अब तो कौनो दिक्कत ना है बच्चा खाए पिए का, हम कहा। अरे, अब आप लोग के दुआ से कौनो दिक्कत परेशानी नहीं है। अरे, खाना तो अबहीं अइबे। अरे गजोधरा, कहाँ मरत था? अरे लाओ, खवाओ पियाओ इन्हें सबका कुछ पहुना का। बहुत खाया है लड़िका पहले से। हमरे यहाँ नाने से ही जिया है। अरे यार, ये हमार बेइज्जती करत है कि तारीफ, कुछ समझे में नहीं आवत है। पूरा खानदान है हमार उलझ बहाए दे, दोई कवर भोजन के चक्कर में चलाए। चला, हमें तो लागत है हमार बेइज्जती होन जात है। ऐसे अच्छा तो अपने घरे बासी भात खाते हैं ना, वहाँ आराम से सोते हैं। अरे गजोधरा, कहाँ मर गए रे? अरे लाओ जल्दी, यहाँ भुखान होए पहुना। बप्पा, हैं? कही ते पुड़िया तैयार होइगा है, तो पहुना के लइ जाए घर में खवाए दी, और रतिया वाला बसिया रोटिया इन्हें सागौने के पात में लाके दइ दी, खाइ ले बाहरे। देखो यार, अरे का कहत नहीं सब। अरे चाचा, हैं? ये लड़का तहार का कहत है? अब्बे गजोधर तोहे मार बैठा, पहुना के सामने पटक के मारब। अरे, अब बड़ा आदमी भइ गए भैया, नेक खात पहिरत हैं, भले पहले सागौनिन के पाता में उन्हें बासी रोटी खवावा गा। अब बढ़िया कहिए उन्हें, जा लइका आओ नहीं मार जाबो तो। अरे, यही लाओ। अरे रहा दो चाचा, लड़का है नाहीं समझ पावत है। अरे लड़का ही तो है, देखिए सोई वो चीन्ह गा होई ना, तो सोची वही मेर खात है भाई। लावत है, लावत है। आ देखो परसा ही रहा। अरे यार, देखो, फिर देखो, तोरे संती एक थरिया लाई खात हो, और हमरे लिए लेबे नहीं की। अरे रुको यार, फिर बता। बताओ यार, देखो कौन मेर का करत है। अरे चाचा, हैं? अरे खनवा इनहू कत्ती एक थाली में लइके आवो, इनहू मान सम्मान है, भले ही इनके चाचा होटल के गिलास धोवत है। अरे अब्बे मारा जाबो, तू काहे बैठ गए रे? एक थरी मा के लाई, हैं? लाइट है। यार, चाचा के बारे में का करे बतावे लाग्यो, बाबा दादा तक तो जानते ही रहे, चाचा के बारे में बोले लाग्यो भाई। अरे यार, ई तो जाने कि नीक खाना खात है। अरे नहीं, नहीं, वो तो सही कहे, लेकिन बतावे कौनो जरूरी नहीं रहा भाई। अरे, रखो, रखो। अरे अम्मा इनका धोवे लागी रे थरी बा ना। अच्छा। ये सागौनी के पाता वाला जानत रहे। अरे चलो, कौनो बात नहीं चाचा, हम कहा। हाँ, हाँ, हाँ। खाओ, खाओ, कल्लू। खाओ भाई, खाओ। लाओ, लाओ, खावा जाए। देखो, दूरे दूरे खाओ, जुठारे ना थरिया। अरे, देखो यार, देखो भाई, ना खाए। अब गजोधर, भाग यहाँ से, पानी लेके आओ, भाग यहाँ। खाओ तो ना खाई भाई। खाओ गजोधर। अरे नाही, नाही, नातेदार हो, खाओ बच्चा। खाओ तो। बढ़िया। बना बहुत गजब है, के बनावा? अरे, अनुबंधो साई बनाई थी हमार। का कल्लू, पूड़ी मंगवाई? हाँ, हाँ, मंगवाओ, मंगवाओ। अरे चाचा। हैं? अरे कल्लू, कत्ती पूड़ी मंगवाओ और जल्दी मंगवाओ। अब इनके पास समय नाहीं है, समय के कीमत समझत हैं। भले ही पहले एक एक आध की कत्ती पूरे गाँव में सबके पीछे लाग रहत रहे। अरे का भा कल्लू, पानी? ए चाचा, ते पानी मंगवाओ, पानी मंगवाओ। कल्लू अस्तस नाहीं है, भले ही पहले। का बात है? अरे हम एकदम ठीक हैं यार, चलो बहुत जरूरी काम आइगा हमें, चलो चलो बताई। हाँ? अरे बहुत जरूरी काम हथवा ना धोई भैया। हाथ वाथ बाद में धो दे, तू चलो बताई। अरे चाचा चली थे, बहुत जरूरी काम आइगा, बहुत। ई का है भैया? अरे कोनो इज्जत सम्मान में कमी रह गा हो तो बताओ। नहीं, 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 कौनो इज्जत सम्मान में कमी नहीं है। तरा हमार सम्मान कह दो कि अब हम का बताई, लेकिन अब हमें बहुत जरूरत है। अरे तो पनिया तो पी लो बाबू। नहीं, नहीं, अब पानी वानी कुछ ना पीबे। अरे पानी पी लो। चलो, नहीं, चलो, कहा था, पी लो। चलो। बहुत अरे बहुत साफ पानी है, भले ही पहले तुम्हें कुआं पानी पियावा। चलो, चलो, बताइए। पी लो भैया पनिया। अरे नहीं चाचा, इन्हें बहुत देर होता है, नहीं समझत हो। अरे बिसलरी पानी हुआ है। अरे गजोधर बाजी भाई भाई। अरे कौनो बात नहीं, जल्दियान रहे, देखा वो लड़का साथे है ना एक ठो। अरे पहले भीख मांगत रहा, तनी अटियावा है तो अब चलो, चलो अंदर चलो। नहीं, ये हम पानी नहीं दिए। चलो, चलो अंदर चलो। अरे कल्लू भैया, इतना कवन जल्दी रहा कि खाना खाए और हथवो नहीं धोवे दिहो यार, वहाँ भी जूठले बेले घूमे थे। रोको, रोको, रोको। हम सब समझे थे, सब समझे थे। तो हमार बेइज्जती करावे लग गया रहा ना, हैं? हमें नहीं पता है का? तो पूरा हमार खानदान के पूरा जौन चलत रहा दर पीढ़ी, तौन सब तू बोल डारियो, अतरा बेइज्जती करा जो, अब का चाहत रहो कि एकदम में से शर्म से हम डूब के मर जाई वही लोटवा में? अच्छा, अच्छा, आपन बेइज्जती बेइज्जती होए, और हमार जौन करे रहा भैया, ये बताओ, जब तू हमें अपने ससुराल बलाए के लई गयो, तब तू का कहो? अरे हम जब वैसे फटहा पुरान कपड़ा पहिरे तू से मिले आवत रहन, तब तू कहो नहीं चलो कपड़ा देत है भैया। तब तू जब पहिरायो तब बोसर से लेकर जूता मोजा जितना सब बताई डारियो, का का नहीं बतायो, नहीं, नहीं। तो हमें नहीं खला। नहीं, नहीं भैया, बस ठीक, ठीक है, कोई बात नहीं। हम तहार बेइज्जती किया, तू हमार बेइज्जती कियो। हाँ। आज से हमार तहार व्यवहार है खत्म, ठीक है? और जौन तोरे लड़का के मुड़ने में एक सेट कपड़ा और पाव भर मिठाई दिया रहा, वका हमरे घरे पहुँचाई दियो। और आज से हमार तहार दोस्ती खत्म। और तू अपने रास्ता, हम अपने रास्ता। ठीक है, जाओ, जाओ। जाओ, हम जाई थे ससुराल। लेकिन ये जान लो, मिठाई पहुँचाई दियो, कपड़ा, नहीं तो बहुत बुराई होई। ठीक है, जा, आप ले लियो। हाँ।